अरे बहिनी ललकौ, जल्दी जल्दी छाना पकौड़िया जौन बाटे, नाहीं तब बड़की जिज्जी आ जइहें, उनका बहुत देर होती बाटे। कहीं जल्दी जल्दी छान दिया जाए। हाँ दीदी, जल्दी जल्दी देखत है, पकौड़ी छान देहन, गुलगुला छान देहन, पूड़ी छन गए बाटे। अब ये बस छौंकिया तड़का लगा दे, सब्जिया छौंक दी बस। ये बहिनी हमहू ब्रेडवा छान दी और जौन बाटे काला जमवा बन गया बाटे और छेनवो बन गया बा। बस ये गुलगुलवो बन गया बा, बस ये ब्रेडवा निखारे ही बाटे। बहिनी निखार दी बस, ना बड़की जिज्जी अउती होइहें कहूँ। अरे बहिनी दखिनहा, पकौड़िया उकौड़िया छानियो, लावा देखी थोड़ी खाई कुरकुर बा कि नाय। जौन बाटे जल्दी जल्दी छाने रहा सब, नाय जौन बाटे देरी होत बा बहुत। अब आ ये इनके राल छुई, राल टपक गए इनके मटकौ के। हरदम खा करिए तबो पता नाय कानी कितना खाए खाए करे रहती मटकी। अरे बड़की जिज्जी देखत नाय हो, हम ब्रेडवा छानत है, उहे धरी बा पकौड़िया, लइ जाए खाती हूँ ना। तोहार तो हरदम रलिए चुआ रहत है, इतना ना खाए पावत होती तब तो और है। हाँ, बहुत बढ़िया महकत बा पकौड़िया। अरे बहिनी दखिनहा, जल्दी जल्दी छान के पूरा एकदम भर दे, एको कुछ छोड़ी ना। मिठाइयो बहुत बढ़िया महकत बा, एकदम पूरा भर दे सब, कुछ छोड़ी ना एकदम। ना जाए बा सऊदिया बहुत दूर ना। अरे बड़की जिज्जी, जौन बाटे एकर करैया जल्दी ना आवत रही, देखत है, दू दू कराही चढ़ी बाटे, तबो तोहार ना बन होए का? एमन सब्जी छौंक दे, पूड़ी बन गए बाटे, गुलगुला बन गए बाटे, छेना बन गए बाटे, पकौड़ी बन गए बाटे। दुई मेल के पकौड़ी बनाए दे, आलू के अलग बनाए दे, प्याज के अलग बनाए दे, ब्रेड बड़की जौन बाटे दीदी छनती नहीं हमरे। और का खाबू एकदम पियटा की नगारा आए तोहार। अरे बहिनी, तबे तो एकदम सब्जी अब्जी एकदम महकत ही बाटे, एकदम बहुत, एकदम मन कहत बब्बा कुल खाए ली एकदम। बहुत बहुत मीठ लागत है मिठाइया। अरे तोहार तो हरदम रलिए चुई रहत है, खाए ना लेते, खाए की ताई तो बनत बा, खाए लिया। अब्बे जाबू गड़िया में है, सब कहत गड़िया में खाए वाए बैठा तो चक्कर आवत है, तो वहीं डकबू वही हवाई जहाजिया में ना। ये तो थोड़ी कमाई खा तो न चले। देखत है दीदी, एकदम यहाँ के राल चुआ करत है एकदम। अपने से तो बनावत बनावत थक जात है, कानी कितना लेके जाए मटकी। अरे बड़की जिज्जी। कहा बहिनी, का कहत है तू? बोला। कहत है कि लावा बोरिया ओरिया तो पूरा भर दी, फिर कै बजे उड़नवा बा तहार, कै बजे जाबू बतावा? अगर न जाबू तो न चले। अच्छा ठीक बा, बनाए ते दुनो जनी जल्दी से जौन बाटे ले चला स्टेशनवा, हमें हुआं तक का छोड़ दिया, हवाई पट्टिया तक का। अकेले इतना सामानवा का का लेके जाबे? दुई ठी बिया बाटे, पूरा ई खनवा अनवा बा, कैसन लेके जाबे? ले चलती पहुँचा देती हुआं तक का बहिनी। ठीक बा बड़की जिज्जी, रुक जा, बनाए बदिया पूरा समनवा मनवा पैक कैली, ले चला पहुँचाए दिए, पहुँचाओ काहे ना भाई। लेकिन बड़की जिज्जी तुमका बहुत मह लागे, ना जातू तो ज्यादा ठीक रहा। अब हियाँ रहा देतू, तीनों जनी साथे रहा जात है, बहुत मह लागे चली जाबू तो। अच्छा दोनों जनी बहिनी सब जल्दी से भर लिया जा सब सामान बैग में, जौन बा हम हो जाई अपन अटैची अटैची ले ली, निकाल ली, चला चली, नहीं बहुत देर होत बाटे। जौन बाटे 9:30 बजे कहाँ उड़ान बाटे हमार। अरे ठीक बा जिज्जी, जा तू अपन लेके आवा, हमें सोन पैक करते पूरा भर के बैग में रेडी है एकदम। देखा बहिनी दखिनहा, ते सोन हमार बहुत मदद करे हो जौन बाटे। अब स्टेशन तक का हमें पहुँचाए दिहु, हम ते सबके बहुत बहुत आभारी है। अब जा चली जा, जा, जा अपने घरे, और फिर अउबे तो मिलबे, नहीं तब रात हो जाए बहुत। जौन बाटे अब 9:30 बजे हमार फ्लाइटियो बाटे, और एक टिकट बाटे बहिनी, नाहीं ले चली तोरे दोनों जनी का है। अरे बड़की जिज्जी, हमहू चलबे, हम तोरे बिना न रह पउबे, हम अकेले रहब ना हियाँ, नाहीं हमहू चलबे। हाँ बड़की जिज्जी, नाहीं बहुत मह लागे तोहार, चलबे हमहू तोरे साथे, हमहू चलबे तोरे साथे। हाँ, हम ना जानते ना। अरे बहिनी दखिनहा, उ जौन बाटे ट्रेन ना आटे हल जा, ई हवाई जहाज आटे, चलत बहुत तेज से, और एक्के सीट बाटे, जौन बा बनवारी हमरे एक्के सीट टिकट कटाए रहे, अगर बताए होती पहले कि हमहू चलबे तो अपने बनवारिया से कह दे होई, दो टिकट और ले लिए, तीनों जनी सथवे चली, लेकिन तू सोन एको दाईं बतौबे नाहीं करियो। अरे बड़की जिज्जी, जौन बाटे, जौन वह हवाई जहाजिया मा दुई ठी बगलिया बगलिया पंखवा नाहीं निकरा रहत है, वह पकड़ के हमें दोनों जनी लटक के चला। लेकिन हमहू चलबे तोरे साथे सऊदिया अरब, चले देखे। हाँ बहिनी, तू सही कहत है। अबे सुन, वह दोनों पकड़ लिया जाए, लटक के चला जाए और यहाँ अपन बैठी रही हैं। बस चलबे हमहू। अरे ते दोनों जनी दिमाग तो ना खराब होइगा बाटे, वो इतनी तेज से चलत हवा खान, यक्के दाम उड़ जाबू तोहरे दोनों जनी, निचवा जाए परबू, पता ही न चले तोहार। जब आउबे अब की बार तो दोनों जनी टिकट कटा लियो तो फिर से चलब, तुमका दोनों जनी लेके चलबे भाई। हम कुछ ना जानी बड़की जिज्जी, बस हम चलबे तो चलबे, बस चाहे जैसन चलबे, हम चलबे सऊदी अरब ते साथे। हाँ बड़की जिज्जी, हमहू चलबे तो चलबे, बस तोहरे साथे चलबे सऊदी अरब, अब किन बार चलबे, चाहे जैसन है, हमका ले चला बस। जब गाड़ी में जौन लटक के चलबे, वह पकड़ ली। यात्रीगण कृपया ध्यान दें, सऊदिया को जाने वाली फ्लाइट अभी कुछ देर में यहाँ से रवाना होने वाली है। कृपया यात्रीगण अपना अपना सामान लेकर जाके फ्लाइट में बैठ लें। अरे बहिनी दखिनहा, देखा हुआ गोहरावे लागे। चला जा, अच्छा तो ये हमका चले हुए तो चला जा, नहीं तब छूट गए फ्लाइट और जौन बाटे जायु ना मिले। चला चली, चला, अब जब ना मनबू तो चला और का। लेकिन एका जान लियो, दोनों जनी इधर उधर झांकी झांकी ना, नहीं जान लिया फिर सीधे गिरबू, लीट पोटा ते सबके बहिरे आई जाए, एका जान लियो। हाँ जिज्जी, हम कौनी वार ना लटकबे, चला लेके चला हमका बस अपने साथे। अरे बहिनी दखिनहा, हमार बनवरिया जौन बाटे टिकट कटाए दे, आज जहाजी बैठे पाए गए, बहुत मजा आवत बाटे। अरे जिज्जी, वैसन सही में बहुत मजा आवत बाटे। बड़कनू टिकट कटाए दे रहे तोहार, जौन बाटे तब हम बैठे पाए गए। बहुत मजा आवत बाटे सही में दीदी। पर आज पहली बार हम जहाजी बैठे पाए हैं बड़की जिज्जी की वजह से, जौन बाटे बहुत मजा आवत बाटे। देखत ही कसमो मुड़त ही बाटे, सन्ने सन्ने जाती है, देखत ही। बहुत मजा आवत बा। अरे कौन यार रे लटकत बा दखिनही? तै हो लटकत है? हाँ? बताओ। अगर गिरबू तो ही चटनी होइ जाबू तू। वाह देखा, वाह हमरे गाँव चिमनिया देखा बा भट्ठवा, वाह देखा हुआ है। देखा थे बहिनी ललका, वाह देखा। अरे जवन लटकत है, हिलावत है ना, हियाँ से गिर जाबू तो चटनी होइ जाबू तू। मानत ना है एक दाईं कहे। वाह बहिनी, देखा हमरे गाँव मिलिया देखा दे, वाह हुआ देखा, वाह उधर यन सीधे, वाह मिलिया देखा दी बाटे, मसोधवा वाली चिनिया के, वाह देखा। अरे जवन तोरे सोन हिलावत है ना दोनों जनी, यही गिरबू ना, तो एको दांत वांत तोहार रह ना जाए एको, एक जान लियो, एक दांत के हम मानत ना है। सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ